अरे पहिले पेमेंट एडवांस होई, तबे झरले के डांस होई। अरे पहिले पेमेंट एडवांस होई, तबे झरले के डांस होई। Don't worry darling, I am ready. आई गयो, आई गयो चपराहू, आई गयो हरमेऊ, आई गयो कमीनऊ। पता नाहीं कहाँ से सूंघत सूंघत चला आवत है। अरे एक ठो ऐसा गनवा नाई है, अगर बंद हो जाएगी मेरी आंखें, तुझे तेरी धड़कन से पहचान लूंगा कि हमको तुमसे प्यार हुआ है कि जीना दुश्वार हुआ है। अगर बंद हो जाएंगी मेरी आंखें, तुझे तेरी धड़कन से पहचान लूंगा। वही के असर हुआ मैडम जी, तू चाहे जहाँ रहो ना, तो हम जान जाइत है कि मैडम आई गई। जाओ कल्लू जाओ, तू इतना अगर कूटा ना जाओ ना, तो तू और बरियाई जाओ। अरे कुछ नहीं मैडम, मर्द को कभी दर्द नहीं होता है। ई लागत है बहिनी लोग, ई लागत है ऐसा ना मानी दहिजरा क पूत। अब एका कुछ चूना लगावे के पड़ी, तब ई सुधरी लागत है। अरे मैडम, का वहरिया सबसे का बतुआत ही फुसुर फुसुर? यार बताओ यार, हमसे कुछ बतइबो तो कुछ कामो बनी, वहार बताए कौन फायदा? कल्लू, एक बात नहीं जाने? का बात मैडम, कौन बात? अरे बिहान हमार बर्थडे है, बर्थडे। तो बर्थडे है तो ओम्हे कौन बड़ी बात है? अरे बिहान हमार बर्थडे है तो कुछ गिफ्ट उफ्ट दे ढारो तू। हमें इतना मोहात है मगर, तो कुछ गिफ्ट उफ्ट दे ढारो बिहान। अरे अरे ठीक है, गिफ्ट के कौन बात है, लइबे कुछ दे देबे, गुलदस्ता उलदस्ता। गुलदस्ता से काम नाहीं चली, कुछ महंग चीज देव, महंग। कवन चीज महंग यार, तोहरे तो कुल हइये है। नाहीं, हमरे एक चीज नाहीं है। कवन चीज, कवन चीज तोहरे नाहीं है, बताओ? हमें घड़ी चाही, घड़ी, वो राडो कंपनी का, राडो। अरे बाप रे बाप, ई कौन कंपनी हो? हमें लागत हमार बाप दादा नहीं पहरे हुए हैं कबो। अच्छा पता करी कौन कंपनी हो, कै रुपए का आवत है। अरे हे लतियावन, अरे ई बताओ राडो के घड़ी कितने के आई? बे मर्दे, तोहार बाप दादा कबो राडो के घड़ी पहिने नहीं तो राडो के घड़ी का करबो? अरे बतइबो यार, दिमाग खराब करत हो, पहिने ना है तो का से, हम तो पहिरब। भैया राडो के घड़ी न कल्लू भैया, 6500 से चालू है, 6500 से स्टार्टिंग है ओकर। अरे बाप रे बाप, हार्ट अटैक न हो जाए हमरे, इतना महंग घड़ी, बहुत बड़ा चूना लग जाई लागत है। ऐसा है ना डार्लिंग, तू आपन बर्थडे मनाओ बिहान बहुत धूमधाम से, ठीक बा? और घड़ी के टेंशन ना लियो, Rado, Rado original company, original brand तुम्हें लाए के देब, यह इलाका में कोई नहीं पहरे हुए उतना महंगा घड़ी है। अच्छा अब जाओ बर्थडे बर्थडे का तैयारी करो, ठीक बा? हमहू चली, हमहू तैयारी करी। कवन तैयारी तू करबो कल्लू? अरे चली तो तैयारी व्यवस्था व्यवस्था करी कुछ। कौने चीज का व्यवस्था? अरे तोहरे बर्थडे बर्थडे है तोहार तो वही के। हाँ हाँ बिल्कुल जाओ, काहे से तैयारी बहुत जोर शोर से कैले हो। और काल बर्थडे में तू आपन दिखाओ, जांगर अजमाओ कि हम कितना पानी में हन। भैया लोग, हमरे पास एक जुगाड़ है। राडो के लोकल कंपनी का आवत हुई टू कॉपी, वह लाई के पहिराए देब, ठीक है? ये हमें चूना लगा, हम इन्हें चूना लगाए देते हैं। अब खाब 8-10 पीस मिठाई, अब 8-10 पीस रसगुल्ला, अब 8-10 पीस समोसा, अब खाए के चला आए डुप्लीकेट राडो घड़ी 15 रुपए वाला दे के बढ़िया पैकिंग कराए, इनहू का जनिहे कि हाँ कोई दिहा रहा। का कल्लू, का वहरिया तू फुसफुसात हो? अरे कुछ नहीं, चली थे कही तो बहुत जोर शोर से तैयारी करे के पड़ी, काल हमरे डार्लिंग का बर्थडे है। हाँ हाँ, और ये तो दोस्त बुला लाए जे जे हुई है, सबे गिफ्ट ले ले आई है। हाँ हाँ बिल्कुल टेंशन ना लियो, इतना गिफ्ट गिरी ना कि घरा भर जौन है गिनत गिनत परेशान हो जाए तोहार। हाँ हाँ जाओ जल्दी जाओ, तैयारी करो। हाँ हाँ ठीक है, तोहरे चक्कर में रहब तो जान लो चोरी करे के पड़ी, सेनियो काटे के पड़ी। चलो भैया लोग, पतली गली से खिसक लेव, देखत हो बहुत खराब चक्कर है। भगवान बचाए तीनों से, वकील, डॉक्टर, हसीनों से।